हेलो गाइज, भैया हम सब निकल चुके हैं खेत के लिए। भैया हम सब निकल चुके हैं खेत। अब भैया हमारे खेत गांव की हरियाली आप सब देखें। हमारी मैडम रानी आ रही है, हम लोग उचार रहे हैं घास। तो हमारी नैना है ये, हम खड़े होके वीडियो शूट कर रहे हैं। सोचे एक वीडियो बना लें। अब धूप बहुत तेज निकला है, मांगतिन मांग के लौटी। कहाँ चली? नहीं भैया, मांग वांग के ना लौटी है, हम सब घास छोले निकली है, मतलब घास उचारे बकरिया बिना। आप सब पूछत हैं ना भैया, बकरी, बकरी, बकरी वाली नाव रख देहे है, ए बिना हम सबे घास उचारे आही बकरी। हाँ, लेट में बोआ रहा ना। जुट गए यहाँ छोले महारानी हमरे। एहमे मटरियो है। आय? हो सकत है। हम सब छोल रहे हैं घास दोस्तों। आप सब बताइए कमेंट करके, हम सब क्या सही कर रहे हैं कि गलत। भैया, हम सब जानवर जियाए ही, ई बिना घास कोयर करे के पड़त है ना चाची? जानवर जियाए तब त घास कोयर करे के पड़त है। अब का बिन जानवर जियाए होए? हाँ, घरे बैठे वो ठीक ना है ना। हम लोग आगे बढ़ चुके हैं। अब भैया, हमारी चाची चोराए के छीमी तोड़ के खात यहाँ। बड़ी बा, बहुत गरू है। दीपक का पापा ना, दीपक का अम्मा आया है। आप सब देख सकते हैं, ये इतना सारा धूप है, धूप में निकली यही हम सब घास छोले। हमारे वीडियो में आप सब बने रहिए भैया, ऐसे आगे हम और आपको दिखाएंगे। तब तक का टाटा, बाय बाय दोस्तों।